जगहिया हम बनाई दी। नाहीं, तनिक ठेल दे बस। अच्छा। हाँ भैया, ठेल। ठेल दी, ठेल दी। कहाँ चढ़ी जाए या कटहरवा? काका, लठिया ला रे, बताए। ले आ। अच्छा, तो हियाँ लुका के आज पहुड़ा, हियाँ। अरे दीदी, तो दीदी। का बा दीदी, पेट पिरात है का तोहै? नाहीं दीदी, पेट ना पिरात बा। तो मूड़ पिरात है? हाँ, मूड़ो ना पिरात बा। तो का बा, फिन गोड़ पिरात है का? हाँ, गोड़ो ना पिरात बा, हमार कुछ ना पिरात बा। तो केथा क रोवत या फिन? हमार कटहर खाए के मन कहत बा। कटहर तो हमरो खाए के मन कहत बा, का करी, कटहर खाए के नाहीं मिलत बा। हाँ, जीजा बाटेन कटहर लउबो ना करतेन, उहे कोहड़ा भात दाल खवावत बस और कुछ ना खवावतेन। हमार बहुत कटहर खाए के मन कहत बा। कटहर कहत हन बहुत महंग बा, ई बिना ना लउतेन। महंग ना बा, हमका कटहर चाही बा, चाही हमका कटहर। तू मंगावा ना जीजा से कटहर। चला बा, जावे तो मंगाई फिन। का बा, दू जनी मुँह फुलाए बैठी है? अब का बताई, केथा बिना मुँह फुलाए बैठी है। अब मुँह फुलाए के बैठी नहीं दू जनी। का बा बतावा सड़ुआइन। हमका कटहर खाए के मन कहत बा, हम कटहर खाब। कटहर खाऊ, अबे अपने टाइम फरे देता, अबे नान नान बतिया है। मंडी में बहुत महंग कटहर है। नहीं जीजा, हम कटहर खाब तो खाब, हम कोहड़ा भात ना खाब, दाल भात। हे भगवान, तो कहाँ से लाइबे? पैसो ना है ना, बहुत महंगा कटहर है। हम कह दी हम कटहर खाब बस, हमको कुछ ना चाही। पैसा तू चाहे जा तू उधार लेके आवा, हमका जा कटहर लेके आवा, चाहे चोरी करके लावा जा। कहत तो ही 2 महीने बाद खाऊ, जब बाढ़ जी अपने कहन तो अबे बतिया लाग है। हम कहते हम आज खाए के मन कहत बा, तू 2 महीना काहे बाद खाब, हम आज खाब कटहर बस। बगिया में केहू किया में केहू के हम फरा हुआ तोड़ ले चुराई के। हाँ, जाई तोड़ ली, तूने पीठ लाल हो जाए हमार, हाँ? तो का बा जीजा, उतना सही ले मार हमरे खातिर। हम पेड़ो पे ना चढ़ पाए। हम कहते लग्गी ले जा, तोड़ ले, हम कटहर खाबे। तू तो पेड़ पे चढ़ ले तू ना। कि तो चला तू ही चढ़ जो, हम नीचे खड़ा होके लखत रहो। तोरे शरम ना लागत बा? हम जा पेड़ पे चढ़ के कटहर तोड़े? चला ठीक है, जात है, उधार उधार लेके लाओ बाजार उजार से। जा लेके आओ कटहर की सब्जी, हम खाब तो खाब बस। दीदी का तू ना जा लेके आवे? ए बाजार से ना लाइए, जौन वो पेड़ में फराई चले तो चुराई तोड़ लावे। हाँ जाओ, वो चाहे तोड़ाई के लाओ, चुराई के लाओ, चाहे जैसे लाओ, लाओ बस हम कटहर खाब। चोरी ओरी करना जात, जात है बाजार से, कुछ उधार ले ले, पैसा मिल जात ला दे, ठीक है? मिल ना जाए, लेके आया बस, हम कटहर खाब। लागत बा आज कटहर की सब्जी खाए के मिल जाएगा बाटेन जीजा। हाँ, गा है, देखत चुरा के लेके आवत हन कि खरीद के लेके आवत हन। चाहे जहाँ से लेके आवे, बस हमका कटहर, और तू आज कटहरन के सब्जी बनाऊ आए दीदी। ठीक है, जब ला दी तो बना देबे। ठीक है। कहा कही गए? हैं? आज हमार बहुत कटहर खाए के मन कहता है बे। खाते ना। पैसे ना बा बे। हम दी? रोज चल। ए बे, हियाँ। रोज यार बुलावत रहना, आज बुलाउबे ना बे। का बा? का हो, कहाँ दाबे चला जात रहा? रोज बुलावत रहा, आज बुलाउबे ना बे। आज मूड खराब है यार। केथा मूड खराब है बे? पैसो ना आया, जौन सड़ुआइन हमरे आया हो। तो का भा? उनके कटहर खाए के मन कहत है। अरे, कौन सड़ुआइन है, कटहर खाए के मन कहत है भाई इनका? अरे, कहत नहीं रोज अब कोहड़ा भात, दाल भात, नेनुआ भिंडी ना खाब, अब कटहर के सब्जी खाब। हाँ, सही है, और का सड़ुआइन आवत कटहर उटहर खवइहे। अब चलिए हम कटहर खरीद के लाई, जौन कमाई ना उतना एक दिन ज्यादा कमाई लग जी कटहरन में। सही कहा था, हाँ, कटहर। महंगो बा यार, सही। अब की ओके भाव आकाश से चढ़ता है। कम फरा है ना, ई खातिर। हम कहा थे बे? हैं? नहीं। पैसा वैसा दे देता यार कुछ उधार। ए, देखा, पैसा वैसा ना बा हमरे सबके लगे, हालत बहुत खराब गया है हमारे सबके। तू बता, का कहे जात रहा? हम कहे जात रहे ना, तू एक अपने घरे से एक बोरा गेहूं ले आओ, बेच के चला कटहर खावा जाए। हाँ, मैं ना बेचा, बता, बता, बिगड़ा जाब कि नहीं? तोहरे कन ना फरा हो? नहीं यार, अब की फरबे ना, अब की बतिये ना लागे का। अरे यार, पैसो ना है ना, अब करी का, हारू ली नहीं आज, खवाओ बच्चा। ये भी एक काम करबे? का? कलुआ कटहर के पेड़े में बहुत कटहर फरा है, जात रहे एक दिन निगाह परी भाई साहब ना, ऐसे झूरे लगा है। ओकर बात जिन करा यार, हमार दुश्मन है, हमका कटहर दे भाई। अरे तो दइहे ना, ना, जब कहा तन घिउ सीधी अंगुरी से ना निकरत ना, तो अंगुरी टेढ़ी करे के पड़त है। सारे के हर जगह अंगुरी करब जरूरी ना है, घी गरम कइल जा सारे। अरे यार, हमार कहे के मतलब है कि मांगे तो दइहे ना। आओ। चला चोराए लावा जाए। हाँ, ई काम सही करे हा। हाँ, पकड़ा जाब तो पिछवाड़ा लाल कइ दे। लाल नाहीं, सही बतावा था। तू दुनो जा लेके आवा, हम ही बैठा एकदम नंबर 1 का आइडिया बताए यहाँ। हमहू बोलाया खाबी ना है। ए, देखा इनका, तू कतो पाँचों आम है का, तू ना जाबे? अच्छा, खाबी ना बोलाया, लाग दे सकत है। एक बात बताई, साथे चले के पड़े, चलबे मिले नहीं ना मिले। अरे यार भैया, जा लेके आओ, समझा, मैं यही जाब वो ना। चला ठीक है, तू रह दे जाए। हम सुन, हम यहाँ लखत है हुआँ ना, बताओ बगर एक ही जाए हुए तो। हरा बा बड़वार। हाँ। चला ठीक है। एक ही जाए हुए तो हम बताओ, जा तू दुनो लेके आवा, हैं? चला चली। चल बे। ठीक है, जा हम लखत ही। लागत क्या है? अरे बे, मजा आई गया कहा था यार, कटहरे कटहर। कटहरे कटहर, पर जो ना तो देखत या भाई तो नान नान है। पूरा देखी जाए और दिखाई तो। ई वाह बा, बड़कुआ दू ठपुआ में। हाँ बे, हम तो कहते बे होमे ना। चढ़, चढ़, जल्दी चढ़। ये टूटिया का तू? का? तू चढ़ा ना, लोकउआ के लोकउ भी ना नीचवा चाही। यार, जाना था कि हम ना चढ़ पाए इतना यार। यार भाई, हम नया चड्ढा खरीद के लाई, फाट जाए, बता, बता। फाट जाए, दूसरा ले ले, जा, कोरिये से तोड़त चलावा, एक महीने में सब्जी खूब मार सड़ुआइन खा, रोज खा, दिन में कनिया खाए। हाँ। हाँ, हाँ, खूब। अरे यार, चढ़ जाता तू यार, हमरे डर लागत है। चला, अब सड़ुआइनी के बात ये हमारे चढ़े पड़े भाई। हाँ, हाँ, चढ़ ले। सुने तू पेड़े में चढ़े में बहुत तेज है। पहले रहे तेज, अब ना, ना, जब से बियाह हो गया। ढकेला। आराम से। महक तो बा यार मस्त। तू हुआँ सूंघेगा है? खा लिए का, ठीक अच्छे का। बैठ। अरे नहीं के। कितना गारू है बे तय? गारू नहीं, सब है, बताओ, बताओ। चला। हाँ। अबे, भाई गिर गया। काव खाए रहे बे कल? तुमने दबाओ तो गैस न निकले। आ जाए वो एकदम जोन आटे मुड़वा पे। कैसे चढ़ी यार? कैसे चढ़ी? एक ही बांस एरा हुई तोड़ी जाए। हम सोचे कहा था बांस लावा हमका ठेल दे। बाने बांस लावा हुई तोड़ लिए से लग गई गुनाह की। अभी हम कहाँ बांस ले जाई यार? जल्दी लावा नहीं यार, दिक्कत हो यार। जौने मनई के हम आई, इस तो हमार फट्टी हुआ है, बतावत है। देखा नहीं तो देखा, तो देखात नहीं है। ले हो, इतनी बड़ी गोदी पाए बाटे, यही में खोइना बांध के खींच ले। उतनी बड़ी इसका होए? तब? तो ये बड़का कोई तोड़ लो, बड़का तोड़ लो, ये। यार, जौन भुइयां में बा। ला जल्दी, हाँ, ये लाओ, बड़को। एका हम ना तोड़े जाब, अबे हरिये रहा है। तू चढ़ा। अब हम ही चढ़त है, हाँ। तोरे बस के ना है। ना, हम तो खाती है नीचे वाला। तोड़ ली चार ठी, ना, ना, ना है। बैग बे, बतिये खबर गया। बतिये मजे बा, हल्का को होइए तो मजर है। अकेली? मोबाइल ये पकड़ो, नहीं गिर जाए। ठेले बे। चल। चल। और ठेला। और। चल। चढ़े? हाँ, हाँ, चढ़त ही। मजा ले ली, चढ़ा। जल्दी चढ़ा। अरे बे, गोड़वा रखे जगह ही ना मिलती है। जगहिया हम बनाई दी। नहीं, तनी ठेल दे बस। अच्छा। ठेलवा भैया, ठेलवा। ठेल दी, ठेल दी। कहाँ चढ़ी जा, या कटहरवा तू हमरे? हैं? ये नीचे जो नाटे टेहुनी लगावत है। ए कल्लुआ, हमसे एक्सपीरियंस सीखत रहे, चढ़ पाए पेड़ बिना, ठीक है ना? अरे तो का हमारा पेड़ मिला है? दुश्मन तू हमारा पहले के बाय, हमारे पेड़ जो नाटे चढ़े तू। ओका पहले न मना करत रहे, ओकरे पेड़ में जिन जा जो ना सीखे, तब तो नाही। आज है सीखे ला सीखा। अपने के हाँ चली। का विचार से यार? कौन ना पेड़ चढ़े सीखत रहे है ना, हमारा सबका चिल्होर कंपटीशन है। ए काका लठिया ला रे बता, ए, ले आ। कहाँ रे? काका लठिया। लठिया है ये ना रही, हम कोनो हटा दे यहाँ। अरे आया बा, चलो बता। अच्छा, तो हियाँ लुका के आज पहुड़ा, हियाँ? अरे दीदी, बचाओ, दीदी। के रहा ना उ? अब देखा ना दीदी, तोरे खिया के लेटी रे, मारे लागे हमका। के रहा उ? पता नहीं के अटे, भाग गए, ना देख पाए। का भा? कहाँ के मनई रखे बाटे, इतना तेज तेज हमका मार के गए। असल में ना, उ गए रहे कटहरो चोरा के तोड़े ना, वो हमका खदे रहा, हमरे चक्कर में तोका मारे। हम कहते खरीद ना पाए, कौनो जरूरत चोरा के तोड़े का? अरे हम भाग के ओहमे लुकाए गए, वो जानत रहन कि यहीं ओलरा ही हम, वह मारत रहा हो, तोका थोड़ी जानत रहन। एकदम कंजूस का कंजूसे रहबे, कटहरो ना खवाया, दू डंडा देवा उबो भया। इतना महंग कटहर है, एक महीने के कमाई हमार कटहर में लाग। तो कथा भी ना बोलावा था, फिर रहा देख रहा, हम आउबे ना आज के बाद तोरे खिया, जान लहा। जात ही लाओ तो खवाओ कटहर, ठीक है? कहा कटहर महंग परे इनका, डंडा खात में आई है, कटहर खियावत है। हाँ, तो नहु तो लबलबान यहाँ कटहर, अपने जाने के चाहिए इतना महंगा है, उससे अच्छा पनीर खाए ले, सस्ती है। नाही, हम जाती अपने घरे, ठीक बा?